जान लो दुलहिन, हमार तोहार शकल ना देखे चाहे, बस तोरे बाप के लगे चलते हम फोन लगावे आज। कहि दे कौन बिटिया लियानी तू हमका दई दे, हमें कुछ समझ में ना आवत बाटे। बतावा, हमार कौन गलती बा एहमा, जौन कह दे हमका लड़िका नाई होत है, तो इस तरह कहत है बुढ़वा। आई। का अम्मा, ई बतावा। का बा भैया? ई बतावा, इस तरह बाबू करे चाही? मारे यहाँ घरे भरे में पूरा पहाड़ तोड़ के रख दिया बाटे। अरे तो भाग का आओ बेटवा, ई तो बताओ भैया। हम ये चाहित ना, यही हमरे आगे सामने हम ना देखाए। काहे ना देखाए? हमका बतावा। ना देखाए। कहत है समधी भाई। हाँ। ई बुढ़िया का देख के तू बियाह कै लिहा यार? ए, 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 निकल जा, निकल जा, का डाल ले तू। या देखा, या देखा, आजकल के दुलहिन जोन है, कोनो बात सुनती ना है। 5 बजे उठ के हम गोबर जो ना फेंक दीते, लेकिन एका बतावा, एका ई ना सोचिए, हटाई दी, किनारे कइ दी। बतावा, गोरू करियाई दे, का करे करिए? हम करब तब होए ना, नहीं तो होत थोड़ी। हाँ, नहीं तो हाथ में लाग जाए, मेहंदी लगाए हाथ में, मेहंदी। का करे करिए? हम करब तब होए। बाबू काहे चिल्लाता, चला खाना बन गया, खा। एका जान लू दुलहिन, तो हम मुँह ना देखे चाहित, एका जान लू तू। हमें नजर सामने से हट जाऊ, बता देता ही। काहे बाबू, का भा? तो हम सुबेरे आज देख लिए 6 बजे ना, हमारा कौनो काम होत ना, कहूँ चला जाई ना, हमारा काम ना होए। हाँ, ना अरे होए। बाबू, काहे ऐसा चिल्लाता? हमरो हो जाए लड़िका गदेल, काहे पर ऐसे चिल्लाता? जान ला ना, तू मंगली पाई जाऊ ना, हम ये सोचे तक ना रहे ना, हम बियावे न करी, हमारी बेटौना किस्मत चाल फूट पड़ा और कुछ ना। अरे बाबू, तू इस तरह ना कहा, बहुत एक कहा थी गौना में पड़ी यहाँ बिटिया पतोह केहू के नहीं होता, हमरे हो जाइए, ऐसे नहीं कहा जा। चला खा हमका खाना। गौना से ना मतलब बा दुलहिन, पूरे संसार से ना मतलब बा। एक जान लियो तू कान खोल के, हाँ, हमरे घरे में पता ना कानी कब किलकारी गूँजे, हमार जगत मरे पाई गई, आज ना बियान मर गया, हमका का बा, लेकिन सोचित है नाती नतौरा है, देख ली थोड़ा मऊ। अरे होइ जाइए बाबू, चला खनवा तो खा पहिले। जान लो दुलहिन, हमार तोहार शकल ना देखे चाहे, बस तोरे बाप के लगे चलते हम फोन लगावे आज। कहि दे कौन बिटिया लियानी तू हमका दई दे, हमें कुछ समझ में ना आवत बाटे। खा तो खा, नहीं जात बाटे हम, ठीक है कि नहीं? हाँ, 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 चली जाबू ऐसे तू। एका जान लू, सब होई जे एको मिनट लागे ना दुलहिन, बता देत ही, चाहे बुढ़वा खाए, चाहे ना खाए, लाइक जग देत ही ना, तबे मोटाई चाहे लेबा। आज मेहररुअन कान ना पावत हो तू ना, का जनी का कइ ले तू, लेकिन लड़का दे होतन भगवान ना, तू हमरे बुढ़वा का बताई, खाए लायक ना है ना कुछ अब। हाँ, चलते अपने बाबू लगे फोन लगाए के हम सब चीज बताउब इनका। जब बुढ़ऊ कही थी खाना खाइ ला, खाना खाइ ला, तब का कहा थी, कहिए तोहार मुँह न देखब, तोहार मुँह न देखब। बतावा, हमार कौन गलती बा एहमा, जौन कह दे हमका लड़िका नाई होत है, तो इस तरह कहत है बुढ़वा। देखा, हम अपने बाबू से बताई देंगे नहीं, आज हम सब पूरा बताउब। हेलो। हेलो। हाँ। हाँ बाबू। हाँ, क्या बोला? ए, बाबू, कह रहा थी, हमार बुढ़वा जब देखा तब हमका लड़िका नहीं होता, वही ताना मारत रहा थी। के मारत रहा था, बुढ़ऊ? हाँ बुढ़ऊ, बताओ, हमरे लड़िका नहीं होता तो हमार कौन गलती बा एमा? ई बुढ़वा तो एकदम पगलाई के होई, तो हम आई इनके जौन है, का कहा कि हम सिस्टम सेटल कर दी कायदे से। हाँ ठीक है, तू आवा, लेकिन आज आवे के पड़ी तोका, हम बहुत सुनत सुनत उबियाई के बाटे। तू ऐसा करा बिटिया, तू रोवा ना, का कहती हम आई के बहन का हम देख ली थी ना, जौन है फालतू बात करत रहा थी, लड़किया को सतावत रहा थी तो। चला ठीक है, आवा, आज आवे के पड़ी। हाँ। ठीक है। रोवा पीटा ना, हम आवत है, हम देखब ना कि कितनी बहादुरी है। ठीक है, अब बुढ़वा सुधरी, कैसे ना सुधरी। अरे मुहवा से हेलो हेलो, हथवा से टाटा, ये दुपट्टा वाली, ये दुपट्टा वाली, तो पे मान गइले भाई, ये का भा? बस तू ये गाना गावा और ये गोरुआरी करा, बस ये तोका करे का। घरे में का होत, तोका कुछ पता रहा था? का भवा, घरे में का होई गवा? जब बाबू के जा खाना खाए खातिर कहा है, तब कहिए हमका तोहार मुँह नहीं देखे चाहिए, हम तोहार मुँह देख ले दिन नहीं पार होत। बताओ, इस तरह बोले चाहिए बाबू का? उनकी इतना हिम्मत है, इस तरह बात बोलता है। चला ठीक है, चला अम्मा से भाई आज बता कि आज उनका हम भद्रा ना उतरवा दिन ना तो बताया। अम्मा। अम्मा, बात छोड़ा, हम अपने घरे फोन लगा रहे, बाबू बुलवाए बैठे, भाई बाबू वहीं है, और देखे कहूँ जाए ना, यहीं रहे, नहीं तो चला जा कहूँ। अरे यार, एक बार हमसे पूछ लेतू तब बाबू बुलाए होतू, का गौना देसवा जनवा दे चाहत या कि हाँ, ससुर पतोह में लड़ाई झगड़ा होती बाटे। अरे, तोका मालूम नहीं है का, हमेशा हमका ताना मारा थी बाबू तो। चला ठीक है, चला, चला भाई, बता, बता यार, उनका नशा में टाइट कर दी ना, तो हमसे बुरा केहू होबो न करी। चला। इतनी निक हमार पतोह बा, का बतावे भगवान, का जनी कहाँ चाँद दई देहन हमका। कमी इतना ही ब्या, एक आध के गदाड़ा होई जात त और निक होई जात। एक्कौ काम करत देखत है त कहत, "लावा अम्मा गोड़वा दबाई दी।" तुहिन त हमार महतारी हऊ। इतना निक पतोह लागत बा हमका कौनो जनम में ना मिले, कौनो जनम में। आई। का अम्मा, ई बतावा। का बा भैया? ई बतावा, इस तरह बाबू करे चाही? मारे यहाँ घरे भरे में पूरा पहाड़ तोड़ के रख दिहे बाटे। अरे तो भा का बेटवा, ई तो बताओ ब्या। बताओ तो बताओ का भवा? का बा बहिनी? अम्मा, हम कहत ही बाबू गए खाना खाए खाती। हाँ। तो कहा था, "जा हट जा हमरे लगे से, तोहार मुँह देख ले तो दिन नहीं पार होत।" बताओ, इस तरह बोले चाहिए बाबू का? अच्छा, जौन गदेलवा ना होत बा तोहरे। हाँ। तो मतलब एक्कौ दिन हम रास्ता ढर्रा ना बेराए, तोहरे पतोहू लड़िका ना होत बा। हम तो जान ले चाँद के टुकड़ा हम सोचे, लेकिन ई बुढ़वा धमसा फारे के तनी आदत खराब ही ब्या। बिटिया हो तोहका कई देहे यहाँ, कहा जाई दिया, लेकिन हम तोहका तो जानी थे, इतना ही बात ब्या, उ बुढ़वा पे इतना रंज लागत ब्या, जौने ना तौने कौ दी। का चाहत या अम्मा, हम घरा छोड़ के चला जाई, कहूँ फांसी वासी लगा ले, मर जाई का, यही की कहीं चक्करवा में? बताई दे हमका। बेटवा, एतना चिल्ला देखत आ, पूरा गाँव देखत बाटे। आज तक तोका हम बतावत नहीं रहे, लेकिन हम सुनत सुनत बुढ़वा के ना एकदम से उबियाइ के रहता। आज हम अपने घरे बाबू लगे अपने फोन लगाए ये तरह बाप महतारी के करते नहीं हम। बाबू का अपने बुलाऊ, तो बिटिया हो, हम घरे में रहे, तू हमका बता दे हो, तू माई ऐसे ऐसे बात, लेकिन बहिनी कहत ही, अगर देखा ढर्रो में निकला होई, त इधर लौट जाए तहार बाबू। अरे, हम कब सुबेरे न लगाए रहे फोन, आवा तू ये पहुँच ना आवा, कम नाई ना तू हूँ, कम नाई ना बुढ़वा से। काहे हमरे बिना कहे अपने बाबू के बुलाए? काहे ना कहा, जब रोज ताना मारा, कहा घर में ओकरे ऊपर चढ़त चढ़ काहे ना बुलावे? अरे तो बेटवा, घरे में एक अग लगौआ अगमुतना होई जाए तो सबका अगमुतना ना होए के चाहिए। तू सब सहूर सीख ल्या। अम्मा, हम सुनत सुनत उबियाइ रहे, तबे हम करे, नहीं तो हम ना करी। अरे, हम जानता ही बहिनी, बहुत नीक बाटू, लेकिन चला बुढ़वा का आज त हजामत हम बनाई। वाह, इनके बाबू आइ गए, वाह, वाह, तेरा गाड़ी आवत क्या, वाह, वाह, चला, उठा, उठा, का करी बेटवा, आवे दे, लेकिन आज बुढ़वा का हजामत बनाई दी, मारत हा, बेइज्जती कराई डारत हा। काउ बतावा जाए, जवन जवन जुग जमाना आइ गया बा राम की कोप, कुछ समझ में नाहीं आवत बा। ई बुढ़वा के दिन भई छुछुआए वाली आदत है, बतावा। इतनी हरदी खेते में से खोद के आए बा, इनाए के एकर नोच ओच डारे। का जनी कहाँ लुक लुकात रहत है रच्चो, इनके सुधी साखा नारद घर बिलाई जात बाटे। बूढ़ा का बरबरात यहाँ? अरे का हुआ पड़ोसन, पड़ोसन बहू, बात ई बा बिटिया, देखत यह हरदी परी बा, लेकिन हमरे बुढ़वा के रच्चो पता नाहीं ने कहाँ लुक लुकात बा। तोहार बुढ़वा हमसे कहेन है, कहेन आयु दुलहिन, तोहका जौन है हरदी दे देब, लइ जाओ, नोनचा खटाई खूब बनाई। बस, बस पतोहू, अब तो चुपिन रहू। अब हमरे इतना तेज गुस्सा लागत बियाटे, इतना तेज रंज लागत बिया कि ये मन कहत बा, जौने मुँह से निकरे तौने बोल दी। यहाँ हरदी देखत के आँखी से देखा दे तोहरे। हाँ। नोच नाई पाओ तो तोहका देख ताई नौता दई देन कि आऊ लइके जाऊ। हाँ, और सुना, एक दिन बुढ़ौना गोरगोरे लगा बैठा रहन ना तोहरे, तो तोहरे पतोहिया बहुत बरबरात रहेन, खाना पीना का ना खावा, उल्टा सीधा बुढ़ौना के समझौती नहीं का। एक बात बताई पतोहू, ई जौन पड़ोसी के मामला होत है आग लगाऊ, तू तो ना करू, हमरे तो जान ला जमर रंज लागत बा, इहे मना कहत बा, तोका वैसे भगा दी जैसे कुकुर भगावा जात है। तू काहे कनवा पारे रहत हू, हमरे बुढ़ौना कनवा सुनत रहत हू, काऊ कहत बा, काऊ नाय। अरे बुढ़िया राम, हम सुनत नहीं रहे, हुई कैसे आवत रहे है। आग जिन लगावा, हमारे परिवार जैसे होए, जैसे ना होए, तोहार सिरदर्दी ना होए, हमारे, जा, जा, चली जा संदेश ए बूढ़ा, हरदी एक दिन लेके जाब, चाहे तू देबू। ई हरदी से मारा था, अखिए निकल जाए गट्टा है, इसको जौन लगता है टुक, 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 टुक। चली आई हरदी ले माई, खोदवाई ना आई, एको दिन खोदवाई तो पैसा लेबू तू, पैसा ली है। जयराम जी की। क्या भैया? अरे हम हैं समधी भाई। अरे भैया, जय राम, जय राम। और? ठीक बा? हाँ, हाँ, सब बैठा, बढ़िया। बैठा, गोड़वरिया ना बैठा। अरे समधी है तो इहाँ बैठा, इहाँ बैठा। हाँ, बैठा। और बतावा, कैस आउब भा? और सब बढ़िया है। कैस आउब भा? बिटिया फोन करे रही है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, का, का? बिटिया फोन करे रही, बताव रही, बहुत परेशान करता है बिटिया का। परेशान करता ही? हाँ, बिल्कुल परेशान करता है। अरे नाहीं समधी, ऐसे कौनो बात ना बा। ऐसे बात है, ये है, बिटिया रोवत रही फोने पर, जौन है, का कहत है, बराबर फोन पे बात करत रही कि बाबू चला आवा, जौन है, हमका बुढ़वा बहुत परेशान करे बाटे। अरे समधी, ऐसे कुछ बात ना ना, हम ओका काहे रोवाउब? अरे तोहार बिटिया बा, हमार बिटिया बा, हम काहे रोवाउब ओका? ठीक है, बोलावा भाई, हम बातचीत से होइ जी, पूछब हम। अच्छा ठीक है, बोलावत ही। दुलहिन, ए, आई या, कहाँ गऊ? अपने बाबू को बोलाई ले तू, अगर बात ना हो, या देखा। तो काहे काम तो सुनब्या, अगर बोलावत रहब ना, बैठा बिटिया। अगर बोलउबै ना, तो अकेल ना निकरबू, तीनों जने साथे निकरबे, जनाए पड़ता वहाँ मर्डर करे निकला तो। तहार सहूर होए वैसे बाटे, काउ कहबै। ए बूढ़ा, तू शांत रहू भाई, एक जान लू ना तो अच्छा ना होई। ई बतावा दुलहिन, हम तोका का बोल दे रहे हैं, जौन तू अपने बाप को बोलाइ लू? पहले ही बताओ, का तोका बोले रहे, जौन तू रोवत रहू? जौन बोले है, वही तो बोल के काजी बोलाए है बाबू का। नहीं, तोका का बोले रहे, बतावा तू पहले हमको का बोले रहे। अरे, का हमको लड़का ताई ताना मारत है। अच्छा, देखा, देखा समधी, जौन बात रहत है, अब देखा, हम बुढ़ाई आई, हमरे गुस्सा लागबे करे, हमें जौन जद बद मोहे से आवत तो निकल अरे यार, गुस्सा लाग गई तो केहू के बहिन बिटिया के तीरा ताना मरबे? इनके रोज की आदत है बुढ़ऊ के, जाए जब वो तो हमका रोज ऐसे ताना मारे। ए, ए, समधी सुना पहले, ई बतावा पहले, ये मानत ही हम इनके बोले कि जो कुछ अच्छा के लिए बोले, ये ससुर जो ना, ये ससुर जो ना, बतावा, ये हम काव कही, अपने लड़कन का हाथ उठाए दी गुस्सा में, लेकिन हमार लड़किया बा जौन कह दी ना कि 4 बजे उठ के बतावा बर्तन माजत है, ये काहे मजवावत है, इसे पूछा पहले, काहे मजवावत है, पूछा, हाँ यार, तो आ, बताओ। किसे पूछी? या इसे पूछा, बताओ, बताओ, नहीं, नहीं, तेरे को मारब पहले का जान ले भाई। का हम बताई बाबू, बस मार मार के हमार मारत है, शरीर एकदम कुरकुर कई डावत है, जहिन कहीं से पहुंचबे ओकरे घंटा बजाते रहबे, हमको न बताओ जा। एक जान लिया, अब केहू के बहिन बिटिया के अगर लड़का न हो। पहले ताई हमरे बाबू को बुलाया, ओका बात करा, कामे धंधा न जा, ठीक है? हाँ, बताओ। काम धंधा सब किया है समधी भाई। हम ये चाहित ना, यही हमरे आगे सामने हम ना दिखाए। काहे ना दिखाए, का हमका बतावा। ना दिखाए, हम ना देखे चाहिए। एक आगे ए बुढ़ऊ। तू चुप रहा, पहले हमरे बिटिया के सुन ले द्या। समधिन तुहिन, तुहिन खराब ही बाटी। हाँ बिटिया बतावा। ई बार हम देखला बा तोहरे मुँहे कहत बाटन ना, हम सही बताई, हम झूठ नाहीं बताई। हमका समधी भाई तू ही बतावा। हाँ। हमका ही बतावा। हाँ। घरे हम ना रहो। अगर का तोहरे बुढ़िया के लड़कन होते त का इनका छोड़ देता या इनका पेट से मरता? ए समधी, ए समधी, ये का जान ले। अब ओकर बोलता ने कोई है, एक मिनट ना लागे, का जान ले, जो रोतन देखा जाए। खोइ गई, खोइ गई, हमहू के नहीं कोनो टेंशन बिटिया है। से अपने पूछा, कब्बो इनका एक शब्द उल्टा बोले होई हम? तो का हम तू नहीं बोल तू, लेकिन बाबू तो बोला। अच्छा, तू चाहत तू का, एक बतावा। तू चाहत क्या का? ऐसा बोलबा, हम ना रहब, हम चली जाब। हाँ, ठीक है, ना रह, जा, ना रह, लिया जा, लिया जा तू, लिया जा। ए समधी, तू इतना रोबात हा, ता बिटिया ससुरे में बोले ना चाहिए। आपन बिटिया लइके जा, हम सबे ना झेल पाए। हम बिटिया लिया के चला जा, हाँ, हमरे दुआरे 25 दाँव तोहार बेटवा जाई मोटरसाइकिल लइके मालिश तेल करे, हमरे चरौरी करे जाए, तू हो गया। हमार बेटवा सही रहे ना, बहुत पटो लइके आवे। हाँ। माने हमार बुढ़वा खराब बा, लेकिन हमरे बुढ़वा से तू सब चौगना जबरदस्ती करे। हमार, ए, समधी सुन ले, हमार बेटवा अच्छा है ना, हमका इसे बांगड़ी जैसे पतोह ना चाहिए, जान ले, हमको गोर गोर मेहमान, तू बतावा का बात यह है, बतावा। अरे बात का है, नहीं, ये नहीं जौन करावत ई का जाने, ई लियाड़ा एकदम हाथ ही भागिन जाएगा, दोनों दादा लग गया, जान ले तू, तोरे वजह सब चीज होत है। अरे बाबू, जेल कटवाई दीही तोहका, जानता है बहुत हरामी मनई बा उ, चुप रहा, सिलेंडर ही रहबे तो भाई तोहार सुकून मिली, नहीं तो फिर चाहत हा जेलवा कटबे का। अच्छा ठीक है, ठीक है समधी, रह दे, रह दे, हम झेल ले जोन, ठीक है, रह दे, रह दे, लइका कहते, ठीक है, चला घरे चला तू, तू घरे चला, घरे जा। का कही बिटिया, अब कायदे से रहू, आज से कोनो बात हम सुने में हमका ना आवे। हाँ, ठीक है, समझी ना होई। हमका कुछ ना कहिए, हम जैसे रही, हम हाँ, कुछ ना कहा, दुल्हन कहा थी, अब कुछ ना कहा, तो हम भाई ऐसे खड़ी होई के जबान देख, ऐसे जबान लड़ावत है। ए, जा, बूढ़ा तू जा, बूढ़ा तू जा, कहता तू कम ना आई ना कटा। ए, बूढ़ा, रुक जा, अब भाई कोई जाए, कम ना जावी ना। ये का जान लो, बूढ़ा। काहे बड़वा दबा दे दे, बूढ़ा ना। ए, बूढ़ा, ये का जान लो तू, 1 मिनट ना लागे, तू जितना पकड़े तू ना। बुढ़वा समधी हमार लाइन पाए का बुढ़िया मार मन मनान पड़ी है बुढ़िया। ए, समधी, ए, समधी, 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 सुन ले। देख ले, बुढ़िया हमार या, हम चाहे जौन कही, तोहार हक नाहीं, एका जान ले। अगर तोरे नियत में खोट होई ना, 1 मिनट लागे तो जान ले, तना होई। कहत है समधी भाई। हाँ। ई बुढ़िया का देख के तू बियाह कर लिया? ए, ए, कैसे लिया? ज्यादा ना बोला, निकल जा, निकल जा, का जान ले तू। हाँ, 1 मिनट ना लागे। गुरु अवधी कॉमेडी चैनल में भैया बहुत बहुत स्वागत है। भैया वीडियो पसंद आए हो, चैनलवा का लाइक कर लिया, सब्सक्राइब कर लिया और भैया शेयर कर दिया। भैया हो, जो वीडियो बनाई ना, यही मकसद है, जेकरे लड़के बच्चा ना होते ना, वो बुढ़वा बुढ़िया मारत हैं, पतोही नरक कइ देत हैं। यही वीडियो बनावे भैया, हमार मकसद है ना, कुछ ना रहा भैया। चैनलवा में भैया कमेंट जरूर करे, चैनलवा सब्सक्राइब कर लिया भैया। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भैया। गुरु अवधी कॉमेडी चैनल में आप लोगों का हार्दिक स्वागत है। और भैया एक बात और कहा चाहत ही कि यह तीरा सासो ससुर केहू के न होए चाहिए कि केहू के लड़का बच्चा न हो तो प्रताड़ित करे। बहुत बहुत धन्यवाद भैया जी।